माई से हम खुदे पूछ लेबै, का खियावत हुई इनका, जौन पूरे एकदम सिक्स पैक दिखात बाटे। लागत बा जिम जात है, जिम। कौनो दिक्कत नाहीं है, जिन बतावा। जय देवी मैया, माता आशीर्वाद दा। सैया तू ता लइका नियन सूत जाला कोरा। ए। के आ गया भैया तू से? हमसे ना बॉडी की मालिश करी थे। बॉडी की मालिश करत था? हाँ। भैया हमरे बॉडी की मालिश कर दिया, बहुत देहिया पिरियात बाटे। ए, पकड़ रे, पकड़, ऊपर पकड़, मुड़ी कर, मुड़ी कर पकड़। हाँ। भैया, चल मार दा। भैया, छोड़ दा। भाई। सराऊ में ते चोरी करबा, चोरी करबा साले। हाँ? चोरी करबे, चोरी करबे। केस भैया, हम चोर ना होई। हमका से चूतिया समझे, हाँ? हाँ, हमरे दिमाग को देखा, पागल लिखा बा। हाँ? नहीं भैया, तोहरे दिमाग पे कुछ नहीं लिखा है, लेकिन हम चोर ना होई। अब मैं तुझे का करे मारत हा? बहकावा ना, चोर सारे ऐसे दिन में आवत हैं, चारों तरफ पूरा माहौल देखे रहते हैं, फिर राती में आवत हैं, हमला कर देते हैं। अरे नहीं भैया, हम जात बाटी अपने बहनी औरे। ओ देखा, फिर बहकावे। बहकावत रहे। मामा, जिन मारा, ये छोड़ दा। अब भाई इधर गोड़े के थोड़ी छोड़ दे, छोड़ दा। चोर है ना, देख, करिए पैजामा पहने है, करिए कपड़ा ले है, चोर है, चोर ऐसे होते हैं। अरे नहीं भैया, हम नौटंकी में काम करी, तू ही पहने बाटी। सराऊ बहकौबा, बहकौबा है। और मार, और मार, मामा, मामा, मामा। छोड़ भैया। अरे, हट, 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 हट। का भा? अरे, ये हमार भाई है। तोहार भाई है ना? हाँ, हमार भाई है ये। इनका बतावे के चाही ना। अरे भैया, तू बताए ना पाया। अरे देखा सारे पगला के, कहीं नहीं बतावत बाटी, हम अपने बहनी ओरे जात बाटी। इनसे अरे। हम पूछे, बतौबे नहीं कि हमसे इनका चोर समझ के मारे है। अरे ना सर। ये हमार दिहे कि मुँह से कुल पसीना और वैसे पानी निकरे लाग। देखा, ज्यादा हमसे ना मारे, इनके देहे के ना मालिश किए है। हाँ? हाँ। तो कसे एक मनई ना चिन्हाते हैं, तुझे बस जहन के पाबो वही कूट देता है चोर एक बहाना। अच्छा बताओ, हमसे गलत के गाँव रखावत है, गाँव कोनो चोरी हो जाए, तब तो कहबो तुझसे कुछ करबे नहीं किया है। ए, तोहका बताए नहीं? बताए नहीं, पूछे तो रहे हम, खूब कहे बतावा, बतावा, केकरे यहाँ जाबा? अरे नाहीं बहनिया, एना सारे बतवाइन नाहीं देन, बलभे मारेन है, जैसे बोली वैसे मारे हैं। कहाँ, कहाँ मारेन है? अरे कहाँ, कहाँ अगर ये बताई? बताए होते ना, हम तोरे घरे इनका छोड़ दे। बताए दे होता, आराम से छोड़ देते, नहीं तो नासे मारी खाया है। अरे जब एना सारे मार बतिये सुने, तब तो बताई, जो बोली त्यों मारे सारे। ए, आराम से मालिश कर, मालिश कर। यही भी तो कही थे कि अपने दिमाग के इलाज कराई ले, लेकिन नाहीं तो खाली ना। देखा, हमार से गलती ना, जनते ही हो, आजकल चोरी जमाना चलत बा। चोर सारे से दिन में आवत हैं, बहकाए के बाद में लूट लेते हैं। ठीक है, हाँ, इनका ले जा, ले जा इनका। वैसे भी ना, रोड धर के ना आवे, खेतारी, खेतारी आवत है, हाँ। हाँ, पहली बार सारी गलती इनके ही है ना, करिए के पैजामा पहन ले हैं, करिए की नौछी बांध ले हैं, तो चोर न जनइहे। हे भैया, दिमागवा थोड़ा मोट बाटे, देखत नाहीं है। काहे अखिया तोपे है भैया? ऊपर से करिया हुआ है ने। काहे अखिया तोपे है? ई बहनिया स्टाइल है, आँखी में हमरे लालाई ए पन आई बटे हुए। अरे, हमसे कम मारे, अगर दूसरे को बगली वाले गाँव पाए होते ना, इनका मार के मैं इनकर गणिया के ना चटनी बना देते ना। इनहु तो वैसे बाटेन है, इतना कुल अच्छा, तो ये बतावा, हाँ। जब जानत हूँ माहौल गड़बड़ बा, आजकल चारों ओर चोर समझ के पगले के मार देते हैं, बेवड़ा के मार देते हैं, तो जरूरी है रिश्तेदार बुलाऊ? अरे। बुलाए ना, इनका अपना ही चला आवत हैं। आई बाटी दुर्गा पूजा देखाई। अच्छा, दुर्गा पूजा देखे आई है? हाँ। तबे कुल कपड़ा लेके आई है का? हाँ। लग जा, इनका लग जा। रहबे पूरा 7 दिन। अच्छा, चला, ठीक है, बाटे, चला। हाँ। चल रे। बहुत मार मार। बाहर जा, बाहर जा, बाहर जा, बाहर जा, यार, बाटी। जब तू अउतई रहा, एक दाईं फोन कइ देहो होता, वो तो भौजी फोन कइके बताए नहीं कि बिट्टी तहार भैया गवा बाटेन है। एक काम करा, उहइ देखा पंडाल वह देखात बा, लेकिन ना अब आरती होइ चुका बा, अब संझा का आया कट्ठे आरती और पूजा खूब कइ लीहै। वहीं बाटिन दुर्गा माई? हाँ, वहीं बैठी हैं। बहनिया एक काम कर, ले पकड़ झोला, हम अब्बे दर्शन कइके आवत बाटी। अब आरती होइ गयो भैया। अरे हम तबो दर्शन करबै। अच्छा ठीक बा, तब से हम चलते रोटी ओटी बनाई थे ना। हाँ, हाँ, चला हम दर्शन कइके आवत बाटी। तो तनी जल्दी ही आया। हाँ, हाँ, आवत है। अरे अखिए मून ला खराब होइ जाए ना। माँ शेरा वाली है, तेरा शेर आ रहा है। हाँ, जा, जा। ए दुर्गे मैया, तोहरे दरबार में तोहार बेटवा आई बटे। दुर्गे मैया आशीर्वाद दा, जौने हम अपने काम में सफल हो जाई। हमरे आरी बगली आगे पीछे हमरे टक्कर में केहू न रहइ। ए माई आशीर्वाद दा, माई आशीर्वाद दा। आउर हो फूफा, आ काउ खात बाटे ऐसा मत, अब बॉडी वॉडी एकदम बन जात बाटे, जिम में जात है का? अरे दाँत चिंगारे बाटा, अब पूछत ही बतावत नाहीं है। फूफा, ए फूफा, नाराज होइ गया है का? ना बोलबा? ठीक है, जिन बतावा, माई से हम खुदे पूछ लेबै, काउ खियावत हुई इनका, जौन पूरे एकदम सिक्स पैक दिखात बाटे। लागत बा जिम जात है, जिम। कौनो दिक्कत नाहीं है, जिन बतावा। जय देवी मैया, माता आशीर्वाद दा। दान पेटी में कुछ दान दे दे, जौने माई हमरे ऊपर आशीर्वाद दे। जय माता दी। अरे चोर रे, चोर, चोर, चोर। अरे दहिजरा क नाती, माता रानी के पंडाल में आइ के हियाँ दान पेटी चोरावत हा तू? अरे नाही, चोर नाही हा। चोरावत हा? चोरावत हा? तोहरे लाज शरम नाही लागत रचको? बुढ़ाए गयो बाटे, अरे कम से कम तू अपने बुढ़ाई तो देखे होते, इतना बुढ़ाए गया हा, आए के माता रानी के दरबार में कुछ 100-50 चढ़ावे के बजाय तू ये दान पेटी चोराता। तोहरे लाज नाही लागत, हाँ? नाही लागत तोहरे? तोहरे लाज नाही लागत, हाँ? माता रानी के दरबार में आके ये चोरी करत हा तू? अरे दहिजरा क नाती, रच के लाज शरम कैले होते, अरे लाज शरम कैले होते। इतना बड़ी मजाक है। अरे भाई, इनका देखा, दान पेटी आइ चोराता, ओका बचावत हइन बूढ़ा, बचावत हइन ओका। कैसे मारे? भैया, उठा, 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 भाई। अरे, ना उठ पावत है, रुक जा, ना उठ। ना देख क्या, हम सब पूरे गाँव में 1-1 रुपया चंदा मांग के जुटाए, देवी मैया के लाई आए, रोज पूजा पाठ होता है, प्रसाद आवत है और तू हियाँ यह चोरावे बरे? अरे बहिनी, हमार भाई हैं, आए रहे माता रानी के दर्शन करे। अरे तोहर भाई हैं तो दान पेटी चोराई, बतावा। का भैया पैसे चोरावत ना रहे, हम दान करे जात रहे। मार से आँखें फूटी रहते तो सरासर झूठ बोलत है। अच्छा बतावा, केहू दान पेटी के लेके जाए त दान ही करे जाए ना, जब उठाए के मूड़े पे धरे होते तब पहले हमार बात चोर सुना। हैं। दान पेटी ऐसे एमे डाल जात है ना, ऐसे थोड़ी ना उठाई जात है। उठा रहा भैया। अरे बहिनी, हम सोचे ऊपर से नाहीं, तलवा खोल के डाल दे। हम नाहीं ध्यान दे। अच्छा, वही समझ गए। ऊपर से पैसवा ना निकले, तलवा खोलबा तब पैसा निकले। तू सही गलत सोचे तो हमार भैया ना थोड़ा मोट दिमाग के बा बहिनी, चोर ओर ना यहाँ। हाँ, तो सुनी ल्या, इनका समझाई द्या कि देवी के पंडाल में ना कतौ अकेले ना जावा करे। अगर तोरे भैया के दर्शन करे रहा, तो काहे ना सथवा तू चली आओ? हाँ। अब हाँ बचावे बरे आई गयो, तो पूजो करो, काहे ना आओ? अरे, अपने घरे से आए न, हमके जा तू दर्शन कई के आवा, हम चली रोटी ओटी बनाई दे, लेट होत रहा, हमके जाई देखी बे तक भैया हमार आए ना, तू सब इहाँ मेरे भैया कूटत हुआ, अब रास्ता हाँ, इनका ना, चलो अंग भंग कई दे, इनका नसिया नसिया एकदम भूख दे। माई, हम जात बाटी तोरे दरबार से। नाही, दान पेटिये लेहे जा, ऐसे मार देना, मुंह न फाट जाए। अरे बिट्टी, तू सब गलत ही सोचत हो हमेशा। चला भैया, आवा, भलाई जमाना ना आई बाटे। हे माता रानी, गलती क्षमा कर दू, भूल चूक के माफ कर दू। अगर हमसे सबसे गलती होए तो हमका सबके माफ कर दू, अगर उ चोरवा गलती होए तो ओका जो है कोढ़ी बना दू, कोढ़ी उठाए ले जाओ। चलो। भाई, ये तोहका कितना हरकित है कि उल्टा सीधा काम ना करा, ना करा, लेकिन तू जहाँ रहबा, वहीं मार खात रहबा। तोरे गाँव वाले कुछ पूछत ताछत नायन, सीधा धइ के मारत बाटेन सारे। चला। बैठा। अरे राम रे राम, गोड़वा ऊपर कइला। अब तू ओला रही, हम पानी और खाना लेके आवत ही है। बहनिया रे। हाँ? सिर्फ रोटी लेके आई। खाली रोटी, सुखा रोटी खाबा तू? हाँ, हमरे लगे चटनी बाटे। चटनी लेके आई है घरे से भैया तू? अरे घरे से ना लेके आई बाटी। तब? ओनन सारे मार मार के खुदे हमरे पिछवाड़ा के चटनी बनाइ दीने हैं, वैसे खा ले। ए भगवान हो, शांति से ओला रहा, हम लेके आवत ही है। ए माई, बहुत मार मारे हैं सारे। चटनी रोटी खाए ले है, पेटवा सरवा गड़बड़ लागत बाटे, पेट पिरात बा। बहनिया, ए बहनिया, सुनत ही? का भैया? हाँ, नहाओ, डब्बे में पानी लेके आवा, अब पेट बहुत जोर पिरात बाटे। लेके आवा। देखा भैया, माहौल इतना खराब चलत है, बहरे तू कतौ जिन जा, जहाँ जात है मारा खात है। एक काम करा, चला जा बाथरूम में, वहीं निपटि ले। अरे नाही बहनिया, हमरे चार दीवारी के अंदर ना उतरत ना है, जब तक खुला मैदान में बढ़िया बढ़िया हवा ना लागत। हम जाब त खेते में जाबे। अच्छा, चला ठीक बा, जावा, नलका डब्बा बाटे। हाँ, ठीक है। हाँ, जा, चला जा। जल्दी आवा, चोर, चोर, गाँव वाले आ जा, चोर, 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 गाँव वाले जल्दी आवा, चोर आ गया, पकड़ाई चोर सारे के, पकड़ाई। ए भैया, हम चोर ना होई, तबहीं जौन मिला रहे, वह यही रिश्तेदार ही। तोका बतावे के नाई? ज्यादा तो नाई मारे ही? नाहीं, ज्यादा नाहीं मारे, बस हमार गांड टूटी बाटी। वैसे आराम आराम से मारे हैं, जानते हैं। आराम आराम से मारा सारे, खड़े लात धइके चाप दिया। कहत बैठा, आराम आराम से मारे। ज्यादा तो नाई लाग, वैसे कमे लाग होए। हाँ? हाँ, ज्यादा नाई लाग बाटे, बस हमार दुनों हाथ गोड़ टूटी बाटे। अच्छा, ये बतावा, चला जाबा घर पहुँचावे के परे? भैया, हम ना चला पाउब, चला पहुँचाई दे। चला, उठा, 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 उठा। हगवास लाग रही। कैले, कैले? अरे यार, एक कैले हाथ मारा। हगवास पदवास कुल बंद होई गई मार। बंद होई गई? हाँ। रुको, रुको, खोल दे, पिछोड़ा खोल दे। हाँ, नहीं भाई, तू रात खोले के। अच्छा। हमें लिया चला, घरे छोड़ दा। हाँ। तोका तो भाई समझाए रहे ना, चोरे के माहौल है, गाँव वाले सब एकदम सतर्क हैं, रच्चो यार वार जाबा तुरंत मार देंगे। अरे भैया, कवन दिन एक चोर आवत हन, एस मारत हथिया तुसे, तोरे गाँव में कौनो रिश्तेदार नहीं। जानते हैं, हमरे यहाँ रात में ना ड्रोन आवत है और दिन में चोर आवत हैं। ठीक बा, गाँव वाले चप्पा चप्पा कोने कोने तैयार हैं, जौन यहाँ के पूरा क्षेत्र है ना, हमार जिम्मेदारी है। अगर यही इलाका में हुआ तो का हमइन मिलब और हमइन मारब। अरे भैया, कम से कम पूछ ले के चाहे, ओकरे बाद मारे के चाहे। तू से पहले मारत हा, ओकरे बाद पूछत हा। अच्छा, अच्छा, चोर के हम पूछ के मारा, तू चोर आ कि नहीं हो? हाँ। हम सब ना पाइप तुरंत हमला कर देते हैं। ए भैया। चला। आवा, आवा। देखा गिरा ना, चला। आराम से, आराम से। आवा। भैया, का बा भैया, मेरे भैया के? अरे जानता हूँ, हमरे खेतवा में गरन लैट्रिन कराई है, इनका हम चोर समझ के ना, ज्यादा नाहीं मारे, चार पाँच लाठी मार दे, तब से बोलता ही नहीं है ना। अरे मोरे राम हो, चार पाँच 10 लाठी मारे, ई कम है? अरे तनिका समझाए के भेजा ना, चोर एक माहौल है, अपने बाथरूम में कैद कराई, गए खेते में, वो मुँह चोराए के बैठे हैं, हम पीछे से बोझ दिए है और कपड़ो ना पहने रहे, हम समझ नहीं पाए। अरे राम रे राम, हरकत रहे ना भैया कि तू जिन जा, जिन जा बहरे, लेकिन नाही, हम हवा में जाबे, हम खुल्ला में जाबे, तबे हमरे होए, होई गे ना तोहरे मन के। पहले देखा है? हाँ? पहले नंबर थे जो करियो पहनाओ, करियो, एकनी क्या रहा? यहीं से और चोरस लागत है, ठीक बा? एकनी क्या रहा? इनका नंगा कइ दे। अरे, ऐसे बतावत हम उनकर कपड़ा निकरबे? कपड़ा नहीं निकरबे, कौनो और जाई, फिर मारा जाई, जो नहीं करियो पहने हैं। अब इनका कतौ न जाए देब, इनके होश आवे, तुरंत इनका हम घरे भेज देई। अब सुना, अकेल घरे जिन भेजू, रास्ता में मराई जाइए, ठीक बा? साथे जाऊ, छोड़ के आऊ इनका। ठीक बा, देख सांस होस आवत बा कि नाई? ओका तू देख, हम का करे देखी, उससे ज्यादा नहीं मारे ही, ठीक है? धड़कनवा धड़कत है। हम जात ही। भैया, हे भैया, हाँ। हरकत रहे तो का जिन जना। अरे बहनिया, तोर कवन देश है, जौनी ओर जात बाटी, उधरे बुझात बाटी। आए रे तोरे यहाँ सुख कराई, लेकिन मार मार के एकदम दुखी कइ देहन सारे हम भाई। अच्छा, कुछ लइयाई खाबा? नाही, कुछ न खाबा। तब का करबा? हम आराम करी दिया। आराम करबा? हाँ, संझा चला जाओ अपने घरे हम। चला ठीक बाटई। जानता है भैया? हाँ बहनिया। ई कुल जितना खेत देखात बा ना, हाँ। ई कुल अपना ही है। आपन है? हे भैया चुप रहता है। कौनो बैठ के बतियावत हा? अरे जाए दे, चोर ओर होई, चक्कू के गटई काट लेही। अरे हियाँ आवत हो। अरे तो अपने कहीं करत बात। सुनत हू? हाँ बोला। हम रात के चोर रखावे के बहाना नहीं करब घरे से, और तू दुर्गा पूजा के बहाना नहीं करबू, ठीक बा? हाँ। ओकरे बाद यहीं अड्डा दोनों जने मिला जाए, ओकरे बाद फिर टिंचू टिंचू किया जाए। हाँ, ठीक बाटे। तू जहाँ देखा तहाँ हमेशा टिंचुए टिंचू करत हो, ओकरे अलावा कुछ काम नाई बे। अरे, यही मौका मिले बा, घरे से रोज डंडा ले निकल लेत है, जाते चोर रखावे, अब घरे वाले समझे नाई पाउतन, ठीक बा? अपन हमार तोहार यार इंटू इंटू होत है। लेकिन हमका एक चीज के अफसोस होता है। का? दुर्गा मैया 3 दिन और रही हैं, ओकरे बाद कैसे मिला जाए? जानता हूँ, अब की बार दुर्गा पूजा एक महीने करवा जाए का? आए, करवाए देता तब तो बढ़िया ही रहत। गाँव वाले, चोर आ गया है, गाँव वाले, चोर आ गया है, गाँव वाले। चुप रहा, हम खुदे चोर रखा दे, ठीक हो जाएगा ना बोला। ए बहनी, ए, हम जात बाटी, ये सरवा बहुत मारत है, हम जात ही। यह देखा, माई आई दुर्गा पूजा बैठाए हैं, हियाँ एक बड़का पूजा करत हू हो, और तू अन्नासे हमरे भाई के मार मार एकदम भुरकुस बनाई दिहे, अपने हियाँ रंगललिया मनावत है। रंगललिया ना मनावत है, पहरा देते पहरा। कैसन पहरा देत है? अरे जवन कुल चोरवा फैलाए हैं चारों ओर, वह रखावत है। इनका लइके? अरे एनहु आ रहे, एनहु कभी कभी एनहु हेल्प करे आवत है हमार। अच्छा, हेल्प करे आवत ही। तू सबे जवन करत हा बच्चा ना, हम कुल जानत बाटी। ए जा तू भैया, का जानत हू, का जानत हू, हाँ? तू ऐसे ना मनबा। तोका फिर मारी हम, तोका फिर मारी। ऐसे कैसे मारबा? अब तू मारबा, मार के देखावा, अब की ना तोहार हम हाथ गोड़ तोड़ देबै। चला तोहरे घरे, तोहरे माई से बताई, तोहरे बाबू से बताई थे। चला। हाँ, हम डेराते, हम तो पहरा देता ही। अरे, जस पहरा देता है ना, हम जानत ही है। कहाँ जात हू, हरिया, कहाँ जात हू? तोसे का मतलब बा? हम चाहे मिली, चाहे जुली, चाहे चोर रखाई, चाहे जोर रखाई, तू ओकर मलकिन हू, काहे? ओकर माई बाप हू? काहे ना मतलब बा? हमार भाई के रहा दर्शन करे, खूब मारू है, चढ़ चढ़ मारू है सीना पे। तो तोरे भैया की तरह हम चोरी ना करते, दान पेटी ना उठाई ले जाते। हाँ, तू चोरी करत हो, ये छिनराई करत हो, हाँ? तू छिनराई करत, तार खानदान छिनराई करत, तू छिनरी हो, तार खानदान छिनरी हो। देखत आ भैया कैसे लड़ता। बहनिया भाई, हम पूरा माजरा समझ गए। हाँ। इन्हन दोनों मिली आपस में पटी पटा करे बाटे ना। हाँ। अरे यही तू चोर रखा होता है। अच्छा, हमहू समझ गए, ई तोहार बहिन ना होई, तोहार ई जोन है लभर या लभर। ए, तू ज्यादा बोलती हो। रुक जा। तो वही पंडाल में हमें गिरा गिरा के मारू है। रुक जा, मोबाइल निकालत, गाँव के लड़कियों को बुलावत है। हाँ, बुला ले, बुला ले, बुला ले। बुला, बुला। बुलावा। ए, सब झूठे नाटक करता है भाई। ए, काहे वीडियो बनावत हो? लावा, हम तोहार वीडियो बनाउब। रुक जा। हाँ, हम बनाउब भाई। गाँव वाले देखिए, ये दोनों जो है लवर हैं और यहाँ हमारे खेत में मिलने आए थे। हम लोग वीडियो बना रहे हैं तो ये लोग जो है हम लोगों को उल्टा बोल रहे हैं। नदी के गाड़ू हमार भाई यहाँ है, तू सबे यहाँ खेती में आके छिनराई करत आ, उल्टा इल्जाम हमरे से ऊपर लगावत है। उल्टा हमरे से ऊपर लगा तो ठीक बा, मिले तू सही रहू। अरे बहनिया, रुक जा, हम गाँव वाले क हल्ला मचाई के बुलावत है, दूध के दूध, पानी के पानी हो जाए। गाँव वाले, सुना। गाँव वाले। गाँव वाले तोहरी एक न सुनही, समझे? अब हम सब वीडियो बनाई ले बाटी, एका कह दे वायरल, कह दे भाई बहिन बन के हियाँ आसकी लड़ावत है चरी माई। अच्छा बतावा, अब तू दू जने का भाई बहिन हाथ गया? कह दे तुका पकड़े ही आई रही। अरे। वीडियो बन के बाद ज्यादा दिमाग ना लगाओ, करियो, ठीक है? हे, एन्हन ऐसे ना मानी, दोनों मिली पकड़ के ले चला करे घरे। कैसे पकड़बू हमसे? तोका से पकड़े बाटी, ठीक बा? कैसे तू सबे पकड़े? पकड़ा, पकड़ा भैया, पकड़ा ता। अब बहनिया, अब ऐसे गाँव के रीति रिवाज कुछ जनबे नहीं आई करते। हाँ, वही तो। जब पंचायत होए तब दुनिया चापा जाई। तीन बार अबे मार खाया ना, का तू का चाहता चौथी बार मार खा? अब की बार तो सारे अब फांसी चढ़वा दे, फांसी। अच्छा। हाँ। हे स्वामी, हाँ। तू इनका लतिया नहीं पावत है कस के? लतिया वही, ए, हे भैया, छोड़ा जिन, इहे बढ़िया मौका बा। इन्हन तोहका मारे रहेन ना, चला इन्हन को सजा देवाई जाए। अगर दोनों जने बचे चाहता है ना, हाँ। तो मोबाइल में वीडियो बा, हम कसाई जाए चुपचाप। ठीक है, वीडियो डिलीट कर दिया। नहीं तो कौन हमसे गलती करे है जोन तोहरे वीडियो से डराबई? तोहार एहन प्रेमी, तू इनका बुलाए हो, ये मिलता हो जंगले में। अरे हम पूरा सबूत दे देब ना, हमार भाई हन, जे जहाँ कहे हम वहाँ लिया के चलबई। कहाँ चलबू? दिल्ली में जाबू का? आधार कार्ड, राशन कार्ड, हाँ। फोटो कार्ड, कुल कार्ड में दिखाऊ। झोला ओला ले आए, मतलब इनका लोग भागत रहे ने। अच्छा, ई माजरा इनके मन से तू बोलाई क्या? हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ। हाँ, बुलावा न होके। हे भैया, एक बात कही। आवे दे जीजा के, आवे दे। देखा? भैया जाए। जीजा कामे गवा बाटेन। पहले बात सुन ला, तू दोनों जने कितना भाई बहन होबा ना, अगर हमसे का गाँव माहौल बनाऊ और वीडियो वायरल करब ना, तो बदनामी हो तोहार साइकिल। हे भैया, एक बात कही, हाँ। इन्हन के छोड़ देता, जवन मन तवन करतेन, जब अगवा आए ना, खुदे पता चले। अरे, ऐसे कैसे छोड़ दे हाँ, यार? त हमार अगवा तहार पिछवा आए। अरे, हमार आए त एक पदे से आए, लेकिन तहार आए ना, तो पूरा जान लो कि तोहरे माई भाई ना कट जाए। तोहरी तरह ना ही हमार अगवा आए, जानू। बड़की सधुआइन बनी रहेन, जाए के दुर्गा पूजा में आरती कर रहेन, हियाँ आए नैन मटक्का करत बाटे। साधु बना रहा करे, हे देवी आशीर्वाद दई दे। वाह, देखत हूँ कि क्या होत बा? ठीक है। जा। वीडियो वायरल कर देब। चला ठीक बा, जा तोहार देख लेब हम बाद में। हाँ, चला भैया आवा। चला। आवा।